बाबूजी देखो रिश्ता आए बाटे, और बहुत अच्छा अच्छा रिश्ता लाए हैं अबकी बिरजुआ का। अरे अबहिन तक तो शादी होइ गए होत बेटवा के, लेकिन तोहरे जौन मलिकानी है उनका कहना रहा कि बहुत अच्छे खानदान से लायो, जौन लड़कियो अच्छा हुए, खानदानो अच्छा हुए। हाँ हाँ, उ कुल तो ठीक बा, लेकिन पैसा ऐसा दान दहेज दिहे ना? अरे और नहीं तो का भौजी, पैसा काहे नहीं दिहे जब इतना खर खानदान ऊंचा सबके बाटे तो? अरे तो बतकहिया करबो कि फटोइया देखाइबो हमन का? लियो देखो काहे एमे अब कौन देरी बा, लियो। अच्छा। अरे हाँ भैया, लड़के में दम तो बाटे, अबकी मने कुल बढ़िया से लइके आए हो रिश्ता, मने करे लायक शादी बाय, लेकिन पहले हमरे बेटवा का जब तो पसंद होए के चाही, और तनका लड़कियो देख ले देखी, और ओकरे बाद रिश्ता आगे बढ़ावल जाए। अरे चंपा दीदी, एक से एक बढ़ के लड़की आई, अबकी तो पसंदे आ जाई भैया के। नहीं बसंती, अपने भैया के जनते नहीं केतना छछनबाज बा। आवे तो दे, देख कैसे छछन्नी निकाली। अम्मा, आए गए भैया, इन्हीं से पूछ लियो पसंद बाटे कि नहीं, खड़ा तो हैं। का भइल अम्मा, केकर फोटो देखावत हो अम्मा? अरे तोहरे शादी के रिश्ता आइल बाटे भैया, वही के फोटो देखाई जात बा कि यही में से एक ठो पसंद कर लियो। अरे कहा तो रहे अम्मा, अभी हमें शादी नहीं करे के बा, बाद में कर लियो। ए बाबू, तनका सुनो, समय से शादी बियाह हो जाते ना तो अच्छा रहत है। काम धंधा करत हो, बढ़िया नौकरी बाटे तोहार, पढ़ावत हो बच्चन के, तो बढ़िया शादी अब हो जाई। उम्र निकले के बाद क्यों शादी होता है? तो एक काम करो, जल्दी से तैयार हो जा, देखो लड़की कौन जौन पसंद होई वही शादिया कराई, बिना पसंद के तो हम कराइबे नहीं करब। देख ले कौन पसंद बाटे। हाँ भैया, समय से शादी कर लेवे के चाही। तहार अबहिन उम्र एकदम बरोबर बाटे शादी का, तो देखो फोटो हुआ, हमें बताओ ताकि आगे बात बढ़े। अरे बिरजू, का बताई तुम्हें, तोहार सदिया तो तू मतलब कुछ बन गए हो, पढ़ावत लिखावत हो, मास्टर हो, तब करत ही। हमार बियाह तो हमार माई दादा खेतो गोड़े ढंग नाई रहा, तब्बे बियाह शादी कर दीन। आ देखो अपने अम्मा के लाइके पटक दीन हमरे मुड़े पे, और तू तो अपने हाथे गोड़े खड़ा हो। चुप नाई रही पाऊ तो पुरान बात गाड़ल उभारे लो तू, हैं? यहाँ अपने बेटवा के बात होत है कि तोहार बात होत है? अरे चुप होई गए भगवान। अरे ठीक बाटे, जब सबका ये फैसला बा हमरे शादी करे के, तो ठीक बा, एमे जौन पियरकी सड़िया पहिने बा लड़किया, ये हमें पसंद बाटे। अरे हम तो ई सोचले नाई रहन कि तहार बेटउआ मास्टराइन चुनी, और ई लड़किया ना बनवारी भैया, ई एक मास्टराइन होए, पढ़ावत ही स्कूल में सरकारी, और तनख्वाह बाटे एकर 50,000 महीना। 50,000 तहार बेटवा कमाई, 50,000 तहार पतोहिया कमाई, होई जाई पूरा 1 लाख रुपया महीना। तो का तू भौजी, कल चले के बा ना लड़की देखे, दिन उन धरी? हाँ, जब सबके पसंद बा लड़की, तो जा दिन धरो, हमरे सबे बिहान आई है 10 बजे तैयार होई के लड़की देखे जा। जय राम समधी जी, समधन जी, जय राम जी। जय राम जी समधी जी। बहुत धन्यवाद जौन आप सब हमरे घरे पधारे हो हमरे लड़की देखे खातिर। का कहा तो समधी जी, धन्यवाद के कौन जरूरत बाटे? आ जल्दी करो, बिटियावा लाइके देखाओ, हमरे सब इंतजार करत ही। हाँ, हाँ समधी जी, जल्दी देखाओ। हाँ, बोलाई थे। काजल के माई, हे काजल के माई, काजल के लइका आओ जल्दी। देखो बाबू, ये हमार बिटिया हुए तोरे सामने बा, जौन कुछ पूछे ताछे को पूछ लियो, और पसंद हुए तो बताओ, वैसे दिन पंडिते से रखाए जाए शादी ब्याह का। देखे में तो अच्छी सुंदर भली देखात बा, और पढ़ाइयो मस्त रही करत ही, तो कौन और का पूछी हमरे सब है। अरे कुल तो ठीक बा, लेकिन ला एक ठो रसम हुए तो पूछ ली, बाकी लड़की तो हमें पसंद बाटे। मैं तो पसंद बा चिंटू, बता तोका कैसन दुल्हनिया लाग, पसंद बाटे ना? हाँ? बाद में ना कहे कि हमार अम्मा ऐसे ही करा दीन शादी ब्याह, हमसे पूछिन नहीं, तो पसंद होई तब हाँ भरे। अरे अम्मा, फोटोइया में जितनी सुंदर खूबसूरत दिखात रही, वो से ज्यादा कहीं खूबसूरत दिखात ही दुल्हनिया। हमें पसंद बा अम्मा, बस अब हम यही शादी करबे, हमरे दिल में बस गई। अरे समधी जी, अब तो सबके पसंद होई गए बाटे, तो चलो मुंह मीठा करल जाए और आगे कार्यक्रम बढ़ावा जाए। अच्छा अच्छा, समधी जी लाई थे मिठाई, मुंह मीठा करे खातिर, आप सब बैठो। बहिनी, लड़को खियाई दियो। तो चलो समधी न हो समधी जी, अब हमरे सबके विदाई करो, अब हमरे सबे घरे जाई। अब बहुत काम बाटे, जनते हो शादी ब्याह में केतना तैयारी बाटे, पंडित जी से मुहूर्तो निकाले बा, तो हम घरे चल के फोन करी था। हाँ ठीक बा समधी जी और समधी जी, ठीक बा, फोन कर दियो पहुँचते। ठीक बा, अब तो हम चलित है, लेकिन हम फोन करब, उठाइयो जरूर। हाँ जी ठीक बाटे, फोन करबो तो जरूर उठाई लेब। बाकी के हमरे घरे एक्के मोबाइल बाटे, और जौन हमरे बाबूजी के पास रहत है। अरे तू ओकर कौनो चिंता ना करो, कल हम तुम्हें एक मोबाइल सेपरेट भेज देत है, वही पे फोन करब हम।